अरे माई, बुढ़ऊ आइ गए का जानी कहाँ से। अब्बे देखिहैं तो जरि जइहैं, बैठी हयन। तो मोटकऊ, खाना वाना बनायू कि कुर्सी लगाए के बैठिन अहा? अरे मोटकऊ, खाना वाना बनायू बनायू कि ऐसे बैठिन अहा कुर्सी लगाए के आराम से? लावा दुई कवर खाई, खाए के जाई वही चौराहा औराहा बैठा रही कुछ देर, अब्बे आउब तो जाब खेते। तो चला बाबा, तुहका दइ दिया, तू खावा। अब्बे कहूँ अम्मा होइहैं, अइहैं, तब्बे हमरे दोनों जनी खाब। ऐ चला दिया, हम खाई दुई कवर। ऐ भवानी जाए, दाल छोड़ देहन और चली गए दौरी दखिनाही खिया। अब वहीं थोड़ी देर अरझाई लिहिस, अही हमार दलिये बरि गए। अब बुढ़ौन के देहे है खाए का, देखा अब्बे अंगारे होइहैं, दाल चिखिहैं तो। अब मोटकी, दलिया कैसे बनाए हइस? ई तो कानी कैसे गंधाती बिया, कवन दालिया है? अरे मोरी माई रे, बुढ़वा बिगड़त बा हमरी जान। जब तै मोटकी खनवै बनावत ही दिना भर, त ई का वा जार भूज के धरे अहा, ई कौनो दालिया बनाए अहा? यस दाल तो हमरे कहियो नाय खाई जात, नाय बनत। कानी कौन दाल बना के धई देहे अहा, यस गंधाती बा, एका लइ जा बहाय के आओ। तो मोटकी, तुअर माई ऐसे सिखाए हैं इन खनवा बनावे का, ऐसे तहार अम्मा बापू खाना खात है? हमरे गाँव तो यस केहू खिया खाना नाई बनत, जस तू बनाए है उ खाना आज। यही के मारा हम तोहरे माई से पहिले न पूछ लिहन है कि समधिन हो, तोहार बिटिया खाना वाना सही से बनावत है कि नाय बनावत। तो तोहार माई कही, नाही समधी, हमार बिटिया बहुत अच्छा खाना बनावत है, कौनो कमी ना पउबा खाना में, चाहे जवन मेर खाना बनवाए लिया हमरे बिटिया से। तो हे बुढ़ऊ, जाने कि नाय, जैसे हमसे बनत है वैसे हम बनाई थी, और हम दुनिया भर के बवाल नाय जानी थी। चल भाई, हम तोहरे बाबू के लगे फोन मिलाई थी, अब्बे पूछी थी तोहरे माई से कि कितना बढ़िया खाना तोहार बिटिया बनाए लिया था, कहत रहू कि कौनो कमी न पाए, चाहे जौन मेर खाना बनवाउबा तौने बनाए दे। अरे मोरी माई रे, अब्बे हमार अम्मा सुनिहैं, फोनवा करिहैं बुढ़ऊ, अब्बे हमार माई हमहिन का बिगाड़िहैं, अब का करी हम? चल भाई, प्रेम से बाबा से कह दिया भाई कि बाबा हो, रह दिया फोनवा मिलावे का, अब ऐसे गलती हमसे होए ना, अब बढ़िया से खाना बनाउब रोजे। बाबा। का बा मोटकऊ? अच्छा बाबा, वका रह दिया खाए का, आवा हियाँ बैठा दुआरवा, जात है अब्बे हम बढ़िया सब्जी चटपटेदार बनाए दिया भाई, तब दिया खाया। का कहे पतोहिया, जात है हमरे ताई चटपटेदार सब्जी बनावे? अच्छा जा बनाओ जल्दी से खाई, हमरे मुँह में पानी आ जात बा चटपटेदार सब्जी बताई दी तै। हाँ हाँ बाबा, जात है चटपटेदार सब्जी बनाए दिया, लेकिन हमरे बाबू के लगे फोनवा ना किहा बाबा, अब यस खाना कहियो ना बनाओ। तो वहीं चली गए रहन दखिनहा खिया, वहीं अरझाई लीन हमें, तब दलिया जरी गई रही आज, तब भाई गंधात रही बाबा। जा दुल्हनिया, मस्त सब्जी बनाओ चटपटेदार, खाई मजा आए जाए। और बताए दिहू चटपटेदार सब्जी, हमरे मुँह में पानी आएगा। जा जल्दी बनाओ पतोहिया, खाई हम। लेकिन जवन ई दलिया बनाए के धरे अहा, यका अपने बूढ़ा का ना दिहिउ, नाही तो वही तो बहुत खतरनाक ही हईन। तुहैं तो मरबो करिहैं, तोहरे नैहरे बिना फोन किहे वही मनिहैं ना। नाही बाबा, ई दलिया हम अम्मा के दियबे न करब। चल भाई, जौन चटपटेदार सब्जी बनाए रहब, उहे अम्मा के दे दियब, खाए लेइहैं, खुश होइ जइहैं। नाही बाबा, एका लइ जात है, वही कूड़ा में डार के लइ जा बहाय आउब, तो जानी न पइहैं, का बोलिहैं। पतोहिया कवन तड़का मारे है, बहुत बढ़िया महर महर महकत बा, दुअरवा तक का तबीयत खुश होइ जात बा। अरे तो कहे ना बाबा कि चल भाई चटपटेदार सब्जी बनाऊ, तो महके ना। एक ठी बिटिया बा हमरे, उ तो स्कूल चली जात है, आ एक जनी हमरे मलकिन जवन हईन, इनके पता ही नाय रहत कहाँ रहत हिन, काव करत हिन, काव नाय करत हिन। नाय कि मुहारे दुआरे बैठी रहैं पुरनिया मनई, मुहारे दुआरे बैठी रहैं, तो पतोहियो का कुछ सहारा रहे कि हमार बूढ़ा बैठी हैं मुहारे पे, चली टाइम से खाना पीना बनाए के दी। और जब वो अकेले परत है तो काव करे, ओके जीव अकतात तो उहो आपन चली जात है केहू खिया। ए बाबा, बाबा। हाँ पतोहिया, सब्जिया बन गए चटपटेदार। अलौ तू, हम खाइत, हमार वही सब्जिया में जीव लाग बाटे। हाँ बाबा, चटपटेदार सब्जी बनाए लेहन और बनाए के परसे हई, आवा खा। हाँ, ई तो बहुत मस्त सब्जी बनी बा, बहुत मजा आवत बा। सब्जिया बहुत बढ़िया बा पतोहिया, थोड़ी का और दे देता, दुई ठी रोटी दे दे, थोड़ी सब्जी दे दे और खाई ली दाब के सारे, बढ़िया मिली बा सब्जी। यह देखा बुढ़ऊ के, अब दो रोटी और मांगत है। एक मारा हम बेकार खाना बनाए रहन, जइहे सब थोड़े थोड़े खाए। बस कर, बस कर पतोहिया, थोड़े सब्जिया दे, दुई ठी रोटी दे दे। हना लिया बाबा, अघाई के खाई लिया। हाँ, आज सब्जी बनायू बढ़िया मस्त हमरे मन के। आज देखा दुई रोटी ज्यादा खाई लेहन। अब खाए के जात हई चौराहा पे हम। हे भौजी, चला हमका खाना जल्दी दे दिया, हमरे बहुत तेज भूख लाग बा। आज सुबेरवा गएन है तो खाए चली गए, टिफिनिया ले जाए भुलाए गए रहन, हमरे बहुत तेज भूख लाग बा भौजी। यह देखा इनके, जैसे किंचित छुट्टी पायन बैठन, तैसे नाय के पहुंचिन। अब ये खाना लेके नाय खाए सकतीन, बनाए के धरे है तब। सुबेरे से इनका उठ के तैयार हुवत हुवत जान होइ जात है। और कहूँ इनका खाना बनवाए के जाए के रहा है, तब ये कै बजे स्कूल में पहुंची हैं। हे भौजी, चला दिया खाना, हमरे बहुत भूख लागी बा। तो वही ढाके है ई खनवा, जा तू परस के खाए लिया। का तू खनवा परस के खाए लायक ना आया है? इतनी बड़ी होई गयू, शादी करे लायक होई गयू। भैया, हमरे बहुत जोर भूख लागी बा। भौजी से कहत हई खाना दे दिया, दियती ना है, इनका थे वही बा, जा लेके खाए लिया। आज सुबेरे खाए के गयन है, टिफिन भुलाए गए रहन भैया, हमरे बहुत तेज भूख लाग बा। हे मलकिन, जा हमरे बच्ची के खनवा दे दिया, हमार बच्ची केतना जोर भुखान बाटे। सुबेरे खाए गए रही, टिफिन नाय ले गए रही, जा दिया जल्दी से। चला दी, जब हमरे देश खाबू, इतनी बड़ी होई गई, अपना खाना लेके नाय खाए पौतीन। हे, यही परस के धइ दे है, खाए खोए खा, ना खाए खोए ना खा, जा, चाहे आवा चाहे ना। जा बच्ची जा, गई बा तोर भौजी खनवा दे, खाई लिया। और ध्यान लगाए के पढ़ा करा, यहरी वहरी ना करा करियो, केहू के साथे घूमे टहरे ना जायु। ठीक बा भैया, हम केहू के साथे ना टहरे घूमे जाइब, एक मारा हम हरदम पढ़ती रही थी। अरे भैया, खाए आया? हाँ माई, हम तो खाना खाए लेहन। अबे तू ना खाए हा माई, कहाँ गई रही हो? अम्मा वही बच्ची खाना दे है, खात हैं, खाए भाई वही। जा कह दिया बच्ची खाना दे दिया, खाए लिया। अबहीं के आवती है, कहाँ रही हो अम्मा? अरे पतोहिया, वही ढकेलू के बहिनिया के फार खती हुअत रही, वही गयन, वही बैठी रहन, वही हमहू सुनत उनत रहन है। यह देखा है न, कई बूढ़ा कई आपन बिटिया ना देखी है, तैयार है के शादी वादी करके पठाई दिए ही, ना कुछ काम करे, ना बूत करे, दिन भर पढ़ाई करी है। गई रहीन हुआ दूसरे के फार खती दिया खाई बूढ़ा। अरे पतोहिया, थोड़ी सब्जिया और दे दे तो, बड़ी बढ़िया सब्जी आज बनी बाटे, और दुई ठो रोटी दे दे। यह इनके बूढ़ा का दिया खा, ये नहु दो रोटी और मांगत है। एक मार हम बेकारे सकारे खाना बनावत रहन है कि थोड़े खाना बनावे पड़े, थोड़े थोड़े सब जने खाए। रुकी रहा अम्मा, आवत है, दी थी। इतनी देर से गोहरावत है कि किंचिक सब्जिया दे दे, दुई ठी रोटी दे दे। हम ना खाब, हम धोई लिहन हाथ बात, अब ना खाबे। ए माई, आज हमें भौजी बहुत बोलत रहीन ही। का कहत रहीन बिटिया तहार भौजी आज तुहें? का बोलत रहीन? माई रे, भौजी कहत रहीन कि सोई के उठी हैं, तो इनका सुबेरे से तैयार हुआ तो जो जान होइ जाए, जो जान होइ जाए। अच्छा, कहूँ खाना बनाए के तैयार हुए के रहे, तो कई बजे स्कूल पहुँचबू तू? और माई, आज खाना खाए गए रहन, टिफिन भुलाए गए रहन, हमरे बहुत तेज भूख लाग रही माई। भौजी से कहन, "चला खाना दे दिया।" कहत रहीन कि इतनी बड़ी होइ गई, बियाह करे लायक, खाना परस के नाई खाए पाऊ तू अपना से। अरे मोरे राम, अवतई भर में ये मलकिन होइ गईन, ऐसे कहत रहीन बिटियावा? हाँ माई, हमका भौजी ऐसे कहत रहीन ही। अब भाई पूछी थी काहे के अस कहत रहीन ही, इनका कौन बड़ी भीड़ परी बाटे कि तोहार सदिया कह के विदा कइ दी जल्दी से। पढ़ावत लिखावत हम हन, पैसा हमार लागत बा, इनकै का लागत बाटे? पतोहिया, का करत हियो हियाँ, आवा तो किंची। का बा अम्मा? अरे हियाँ आउबू कि वहीं कोठरिये मा से बोलबू? आवत है अम्मा। का वा अम्मा, अबहीं त किंची बराम पायन, कहेन लावा किंची भे वलर जाई। अब कहो, तू बड़की मलकिन होइ गई वो उतई भरे मा। काहे हमरे बिटिया कहत रही हो कि इनके सदिया कइके पठाई दिए? काहे पठाई दी? अपने बिटिया के पढ़ाई लिखाई ना, अपने बिटिया के पढ़ाई देबे, कौनो काम करे लागे, तब वही लागे शादी अपने बिटिया के करब। हे अम्मा, अकेले हमहिन कुल काम करी थी, कहि दिया एनहू काम करवाई लिया करें, जल्दी होइ जाए। काव कहियो, काम करवाई लिए? काम साम ना करे हमार बिटिया, पढ़त बा त चले काम करे। शादी कइके लाए है तुहे खनवे पीनवे बनावे के ताई, तुहे बैठ के देखे के ताई ना लाए है कि बियाह कइके ले आई, बैठी रहे हम देखी इनका। हे भौजी, आज का खनवा बनाए है यू? काव कहियो? खनवा नाय त हम अगिया बनाए है। रोजै हमहिन त बनाई थी, अब हमहू न बनाउब, चला तुहू बनावा। त चल के आज तुहिन खाना बनावा जानिउ कि नाय? बड़की पढ़े वाली यहाँ, डीएम एसडीएम नाय बने के बाटे। भौजी, जब हमार भैया पढ़ावत हैं, हमार अम्मा पढ़ावत हैं, त तुहे कौन बड़ी भारी परेशानी हुअत बाटे? तोहार पैसा लागत बाटे? भौजी, हमका हमार माई पढ़ावत बा और हमार भैया पढ़ावत हैं, पैसा उनके सबके लागत बा, तो का करे तू ज्यादा परेशान हुआ थी? काव कहियो, परेशानी ना होए हमें? नहाए के कपड़ा धइ के चली जात हियो, खाए के थरिया घुसकाए दिया थियो, स्कूले चली जात हियो, पढ़ के आवत हियो, खाना ना लेके खाए पउती हो बिना देहे, तो हमें परेशानी ना होती बा? तो शादी होइ जाए तोहार, जा वहीं अपने घरे जा, चाहे पढ़ियो, चाहे लिखियो, चाहे डीएम होइयो, चाहे एसडीएम होइयो, हम कइके खवाए ना पाउब, जानियो कि नाय? तो भैया और बहिनी और दीदी, आज के वीडियो बस यहीं तक। अब मिला जाए अगले वीडियो में। तो भैया, बहिनी, दीदी, हमरे चैनलवा का लाइक किहा, सब्सक्राइब किहा, और एक बात और न भुलावा जाए भैया लोग, वहीं बगलिया लाल लाल घंटी बा, ओका जरूर दबाई दिहा। और भैया लाइन में लाग रहा, वीडियो देखा किहा और हमरो सपोर्ट किहा।